गलती होइ गई। साले गलती सजा भुगते। साला, वो किडनैपिंग करोगे, हाँ? गुंडा बनोगे तेरी। अरे, अरे भैया, अरे ना मारा, अरे साहब ना मारा, ना मारा, मरी जाओ जे हमारे सब। ए साले, ले, साले, पुलिस का कोई डर ही नहीं है तुम लोग में। हम लोग को चूतिया समझे हो? ये साले, ये लो। अरे राम, अरे साहब, बचा लिया, अरे राम, छोड़ दिया साहब। अरे बड़का दरोगा साहब, छोड़ दिया हमारे सबका। अरे बूढ़ पुरनिया बनाई, वही मर जाब, ज्यादा मारता। अरे साहब, छोड़ दिया हमहू का, अब वही हमार बियाह नाई बाबा। अरे टकलुआ, रुको नहीं तुम लोग, हम क्या हो साले को, इनकी शादी बियाह यही जेल में करवाऊंगा। ले साले। अरे बड़े भैया हो, अरे छोड़ दे साहब, छोड़ दिया। अरे छोड़ दे साहब, छोड़ दे। अरे राम, अरे मरी जाए भैया। तुम लोग सालो बहुत कांड कर चुके हो, अब साले यही जेल में चक्की पीसना जिंदगी भर। तुम्हारे ऊपर सारे अब 50 केस और 420 वाला लगा के साले यही में उम्र कैद करवाऊंगा। वजह सारे गांड पे लट्ठ पड़ेगा, तब साले तुम लोग साबित होगे। अरे बड़े भैया, अरे छोड़ दिया साहब, छोड़ दिया, मरी जाब। अरे बड़े भैया। अरे बनवारी बेटवा, चला सुखवा का बचाई लावा। ए, पुलिस वाले पकड़ के लाई गया है, बहुत मारे तो है ये बेचारन का। अरे मौसी, वनन बेचारा ही ना हुए, वनन सारन सही जगह ही गा है, वह जेल वनन के जगह है। अरे बतावा, सारन के इतनी हिम्मत भई गई रही, हमरे मौसी किडनैप कइ लेहे रहे, और ऊपर से सारे 10 लाख रुपया मांगे रहे। अरे 10 लाख रुपया बटोरे क ता हमें आपन 4 बीघा खेत बेचे के पड़ा, तो ऊपर से अब कहत यह, चला बचाई लावा, उन्हन का छोड़ाई लाई। अरे तो भला भा चुलबुला का माई के दिमाग चली गवा, अपने भैया के बलाई के पुलिस लगवाई के सारे इनका पकड़वाई दिस, नहीं 10 लाख रुपया का चली गए हुआ थी। छोड़ावे नहीं जाए पावन हन का जाने। हाँ, वही हैया काटन के जेल में सड़ाई दिया। अरे बनवारी बेटवा, हमार सुखवा कितना कमजोर बारे, पुलिस के मार ना सही पाए वो। अब बुढ़ऊ, छेदी काका कितना बूढ़ पुरनिया बनाई है बतावा, पुलिस के मार खाए लई है तो मरी जाई है बेचारा। मराई दिया सारे का, कम से कम तेरा ही व्यवस्था तो हो जाए। अरे बनवारी बेटवा, ऐसा ना कहा। ए, सुखवा हमें बहुत माना था बेचारा, हम ओका ऐसे जेल में ना देख सकी थी। अरे दीदी, तू हो जैसे क्रांति करती है, हैया काटा तू है, किडनैप करे रहे तो उन्हन का बचावे का कहती है। अरे बनवारी बेटवा, उन्हन बेचारे मजबूरी में करे है जाना, पैसा और कौड़ी की दिक्कत रही तब उन्हन हैया काटे हमें किडनैप उडनैप करे है, और बस बहुत नीक मनई है दोनों जने। हम सुखवा का अपने बचपन से जानी थी, वो बहुत नीक मनई बा, दिल के बहुत साफ मनई बा, कौनो ऐसा से काम नाई कर सकत है। अब मजबूरी में भले कह दे हुए। हे बनवारी बेटा, चलो, चलो छुड़वाए लाई दोनों जने का, नहीं तो बेचारे मर जाइए वही जेल में। अरे मौसी, वनन सारे दोनों एक नंबर के फराडिया मनई हैं। ई गाँव में रहित हम जानित सारे कौने मॉडल के मनई हैं दोनों। अरे मोरे भैया, हमार जियरा बहुत घबरात बा बेटवा। अरे बहुत संकोच लागत बा। चला भैया, छुड़वाए लावा सुखवा का, छेदी का छुड़वाए लावा भैया। अरे मौसी, तू झूठा ही रोवती गावती है। छोड़ा ना, नैया काटन का वही जेल में रह दिया दो चार दिन। वे सब लाते के मनई हुए, बातें सुनाए माने वाला है। हम जेल में दो चार दिन लठ पड़े पुलिस के ना, तब जाके साबित होइए हुए। सुखवा टुखवा चिंता छोड़ा मौसी, आ चला हम तोरी तो बलाए हैं मालपुआ, चला खा बैठ के आवा। अरे मालपुआ ना टालपुआ खाब, हमारे सुखवा बेचारा जेल में बंद बा, तू कहती है मालपुआ खाई हम। अरे जब तक सुखवा का छुड़ाई ना लाबा बनवारी बेटा, तब तक हम कुछ ना खाबा, हम मर जाबा फांसी लगाई के। अरे मौसी, तू काहे मरे जाती है? झूठे तू परेशान है वनन सारे के पीछे। नहीं बनवारी बेटा, जब तक तू सुखवा का छेदी काका के ना छुड़ाबा, तब तक जाने रहा हम तेरे घर में रहा, चली जाते हैं हम अपने घरे। अरे मौसी, कहाँ जाती है तू अपने घरे? अच्छा ठीक बा, ठीक बा, रोआ ना, चला सारे के छुड़ाई लाई। हाँ, चला बनवारी बेटा, चल, चल जल्दी बेचारन के छुड़ाई लावा जाए, जौन गलती भई कुल माफ कर दे। अरे मौसी, तू जस मनई है, चला अच्छा सारन का छुड़वाई लाई। आ सार हुआ है दरोगा, चला अब छोड़ दे, कह दिया का। हाँ, चला, चला बनवारी बेटा, चल जल्दी। अरे तुम रुक काहे गए इंस्पेक्टर टकलू, मारो साले को। अरे साहब, इन्हन का पहली डोज पूरा होइ गए, सारे बेहोश होइ गए। हाँ, बेहोश होइ गए सारे, इतना जल्दी? अरे साहब, अब होश में आवे दिया, तब सारन का फिर से दूसरी डोज दिया जाए। अच्छा ठीक है, ठीक है, तब लग तुम लोग भी सुस्ताई लो। अरे सुखे बेटवा, अरे सुखवा, अरे हमरे सुखे बेटवा, कहाँ है तू? अरे बूढ़ा रोआ नहीं, ये लोग मरा नहीं है अभी साला, अभी बेहोश हुआ है खाली। बेहोश, अरे सुखे बेटवा, अरे कहाँ है, कितना मार मार दे वो बेचारे का। अरे मौसी, काहे कराए दियो हमरे सबका ऐसी तैसी? अरे बूढ़ा, काउ करवाई दियो तू। अरे राम हो, बड़ी मार मारे है सारे। अरे, तोहरे सब चिंता ना कर, उठा चला, चला घरे, तोहरे सबका छुड़वावे आए हैं हम। अरे का भा जीजा, काहे तोहरे सब हियाँ चला आया? अरे साढ़ू, इन्हन का छोड़ दिया जाने हो, बहुत मार मार दिया सारन के, अब सही होइ जइहैं, इन्हन के दिमाग सही होइ गया होए। जा जीजा, तू जस बात करता है, अबहीं सारन का एक्कै डोज तो मिली बा। इन्हन सारे बड़ा खतरनाक होइ जाता है, देखते ना, कब्बो न कब्बो तोहरे साथे कितना सारे कांड करता है ना। इनका छुड़वावा फुड़वावा ना सारन का, जेल में रहा दिया, देखा एक महीना में सारन का हम सीधा कइ दिया। अरे छोड़ा साढ़ू यार, हमहू तो सोचत रहे सारन का छुड़वाई ना, लेकिन ये हमार मौसी जौनी है नहीं, रिगरियाइ गए हैं, कहती हैं छुड़वाई दे, नहीं तो हम मर जा फांसी लगाई के। अरे ये बूढ़ा का पगलान है, ये नहीं किडनैप करे रहे सारे, बतावा, ये नहीं अब इन्हन का छुड़वावे लागी है। अरे छोड़ दिया हो साढ़ू, इन्हन का सारन का अब का बताई। अरे मौसी, लै चला हमरे सबका हियाँ से। अरे बहुत विकट भारी मारत है सारे इधर। अरे राम, लट्ठे लट्ठे मारत रहे सारे, रुकबै नाई की रे। अरे उठ, उठ जा सुखे बेटा, उठा छेदी, चला, चला। अरे मोरी मइया हो, अरे राम, अरे राम, यो चलते नाई फिरत बा। अरे चल सुखे बेटा, ऐसे कल्ले कल्ले चला संभारी के। आने से पहले हमारी बात सुन लियो साले तुम लोग। आज के बाद सारे कौनो अंट संट काम कर्या नहीं, नहीं साले फिर से अबकी लाऊंगा जेल में बंद करके तो साले कभी नहीं छोड़ूंगा साले। जिंदगी भर यहीं जेल में सारे चक्की पिसवाऊंगा। बात तो हमार जीजा कह दे रहे हैं तो इसलिए छोड़ रहा हूँ तुम लोग को। अरे साहब, कुछ न करा जाए, हमरे सब कौनो गलत काम न करा जाए आज के बाद। हाँ दरोगा साहब, गलती होइ के, पहली बार मजबूरी में हमरे सब बूढ़ा किडनैप कइ लिहन। आज के बाद ऐस कौनो गलत काम न करा जाए हमरे सब। हम तो जात हई आज, गुरु मंत्र लइ लियब, घंटी वंटी लइ लियब, गलत काम छोड़ दियब, आज के बाद ना करब कुछ। अरे साहब, माफ कर दिया, जौन केस वेस इनके ऊपर लगाए हो, सब केस वेस हटाई लिया साहब। ठीक है, समझ लो आखिरी बार है इन लोग का, इसके बाद कोई कांड किए तो समझ लेना अबकी सालेन के बहुत मार मारूंगा। चलो ठीक है, हाँ, लेकिन साले ध्यान रखना है, ये तो जान लो पहली डोज है, अबकी साले जो कोई कांड किए तो साले तुम लोग को थर्ड डिग्री दे के ठोकूंगा। अरे साहब, अब कुछ ना करा जाए, हमरे सब कौनो कांड वांड ना करा जाए। अच्छा चला मौसी, चला लइके सारेन का। अरे मोरी मइया हो, अरे बनवारी बेटवा, अब तो थोड़ी संभाल लेते हो, पिठिया लाद लेते, घोड़ैया लइके चलते भैया, चली नाहीं पावत है, बहुत मार मारे है सारे। घोड़ैया ना सारे, अब्बे तुमका कंधैया उठा के लइके चलब हम। अरे बनवारी बेटा, संभाल ले बुढ़ऊ दादा का, घोड़ैया लाद ले चला घर तक, का होइ जाए, बूढ़ पुरनिया मनई है, देखत रहे है कितना मारी मारे है बेचारन का, हमके सबके मूड़ कुल फूट गया बा। टेका लिया बनवारी बेटा, टेका लिया, ले चल टेकाई के। अरे मोरी मइया, लै चला मौसी जल्दी हियाँ से, जेलिया बता हमार। अरे राम हो, हालत डाउन होइ गया, इतना मार तो पुलिस के हम कब्बो अपने जिंदगी में नाहीं खाए रहेन। अरे सुखे बेटा, चिंता ना करा, चला, चला, दुल्हनिया बनाए दे मालपुआ, चला घरे मालपुआ खवाई तोहरे सबका, कुछ अब दुख दर्द कम होइ जाए। यह देखा बूढ़ा का, मालपुआ इन्हन है या काटन के खवइहैं ले जाए के। कितनी मेहनत से हम बनाए ही खाते, अब इन्हन का ले जाए मालपुआ को खवइहैं। हाँ, चल बे सुखा, चल, चल। चल मालपुआ खाओ जाए तो की जान कुछ दर्दिया कम हो जाए अपने सबके।